आज चलत है ना, चलत है, अपने सास पतोह के बतावत है ना, उनहू के बता, जेठनियो, देवरनियो, जेठनियो के बताई, और बुढ़ियो के बताई। आज जौन था, एक हमार भतार बा ना, जौन सऊदिया कमात बा, का घर भर खात हन ना, आज ना बताए, एक जन जेठौतऊ हन, उनहू जौन बैठ के खात हन घरे ना, आज उनका खाब निकालब। परवा सबके हमरे आगे आगे, पाछे आगे आगे अइले, और सबकरे लड़की लड़का होइ जात हन, हमरे लड़की लड़का ना होत हन। आज हम ना गूगल से लड़का होवाए ले है, फिर कहेन काहे। आज चलत है ना मोबाइल से गूगल पे सर्च मार, बकिन कैसे मरात है, हमरे तो मरहू ना आवत। चलत है आज कोशिश करब, देखा आज हम गूगल से लड़का होवाए के छोड़ब। चला देखी, अच्छा मारी, सर्च करी पहले गूगल। गूगल कहाँ गए? गूगल, हाँ, आ गए। हेलो गूगल, अच्छा बताइए गूगल कि, अच्छा, गूगल से बच्चा कैसे पैदा करें? काहे बोलत ना है वो? गूगल, बच्चा कैसे पैदा करें? करे दुआरिया पे बैठ के का करत है? बच्चा पैदा करत है। गूगल से? हाँ। अच्छा। और कैसे पैदा करब? ये तुम्हार नैहरे के छिनार रहे का थे? ई न जब हमार मनसेधू घरे ना बा, हाँ? हमरे पास आगे आगे आइले, सबकर चार चार पाँच पाँच ठे लड़किया होइ गए। हाँ। हमार देश विदेश कर गला आदमी कमात धमात बा, और कम से कम हम ऐसा लड़किया होवा ले तो का भा? अच्छा, तोहार बहुत जवानी तोरे ऐसे में रहा है, हाँ? जौन कि घर में बिटिया पतोह कैसे रहत है, बड़के कैसे रहत है, ओके तोहे समझ में आवत है? वो घर में ज्यादा बम्बई 2-2 साल पे आवत है, तोहे लाज लगत है? ये सब में तो बोल रहा हूँ। अरे भाई, गूगल से लड़किया होवत है का, केहू चोरी चमारी से थोड़ो होवत है। गूगल से नहीं लड़किया होत है? तब कैसे होत है? बैल बुद्धि कहीं का। जौन कि नहीं, कौनो चीज आँखी ना देखे, यहाँ देखे के बाद ना। जौन कि इनके जौन कहा, जौन सब ऑनलाइन से मंगा लेत हा, हम उठा ऑनलाइन नहीं, ऑनलाइन, ऑनलाइन से नहीं। मतलब ऑनलाइन से वो मंगा लेत हा, तो हम मंगा ना, उठा लड़किया होवा ना सकी। जा तू तो देश का छिनार मरी हुई, तब बुझलो तो पैदा भई हो, मैं जिंदगी खराब हो, तोहर बिया के बुढ़िया ना आ गई, आ गई ना। ए अम्मा, आ तोहर ना बताई था। ई ना मावा का बोलावत हो? काहे ना बोलाई? हाँ? हम बड़ा पसंद किया रही, थोबड़ा पे लहरिया गई ना। होवाई तो होवाई लड़का गूगल से बस। हेलो, गूगल। अरे अम्मा, गूगल से लड़का पैदा करी है। गूगल से लड़का पैदा करी है? हाँ, हम कहे ना, जब हमारे बेटा गूगल लड़की बना दे, समझिया से करे का रे? हाँ, हम कहे ना तो अरे बाबा, तो गोलक सहूर ना तो हो। मुँहवा से नहीं दे, पेटवा फूल जाए। जब हमारा ए ना है ना घर, तो हम होवाई ना का? हम कहे ना 2 साल होवाई भी, गूगल वाला तोर मुँह में डाली, तो तोर पेटवा फूली। हाँ, ये बतावा। लाज नहीं लागत रे रंडी, हटवा। बरधा की ना, 2 साल कहे रहे ना, 2 साल में ना हमारे लड़का था, तू कहो नहीं, बियाह कर दे, बियाह कर दे। 70 साल, 55 साल, 18 साल, 10 साल, लेकिन वो सीमा है, कोई कह ना सकत है। अरे तो से लड़के हो आवा, बस हाँ। नहीं लगली, कब गगरी निकल आए। आई घरे पड़ी सुखवा, वो हाल अब देख ले इनका, ये करता, ये थोड़ा ना हम, हाँ, हमारे आगे सब आल, सब करे लड़की लड़का, सब तोहरे आगे से, हम करे का तोरे आगे रे? हाँ, सबसे जवान हो ना। ई ना सब हमरे आगे सब आल, सब करे लड़की लड़का होइ गइल। हमरे जैसे काहे ना हो तो जब मनसेधू बाहरे भेजले रहबू, हमार दिल मन चित ना रहा। ते सुन, हवा सड़वा जाता, खेतवा में चली जाती। गइल हो तू सब। निकले वहीं तब होई। और हम तब जा, भले, भले। हम जात, जात, हम लड़का आज हो आई। तो बलबलड़ी हो, ओरा चली जो। अम्मा। तब से फूल हाँ। खिलाओ। कि तो ई ना तोहरे लड़कवा कुछ है ना, तब ना तू लगवा आवा देत हो का? अरे, ऐसे कहूँ ना, गिरा के मारब। हे अम्मा, एकरा मुँहे लगा बेकार, चल तू बाहर खा ले। देख, हाँ। चल, चल जो। बाहर खा लो। जानो, हाँ, चल, चल तू। हाँ। क्यों कहे जिया सास है, इन गाँव को बोला, बुढ़ाई के, इनके बोला सहूर ना, हमरे सास के तो बुढ़ाई सहूर ना है, इनका तो बतिया छोड़ा। मन तो काला गुस्सा बराला कि अथा ये कत्तो कौनो संगे भागो पराई जाए त ऐसन जीव जारत जाथिन। का हो भौजी, कैसन बड़ा बरबरात हऊ? अब बरबरात ना भैया। का भा? ये ऐसन है कि अच्छा गूगल से लड़कियां होवावत रहे त हमार बूढ़ा हाँ? गूगल से लड़कियां होत है। तू पगलाइ गया हो का हो? ई ना ऑनलाइन से सब अथा लड़कियां अथा मंगा लेत है। हम लड़कियां होवा ना सकित गूगल से। तोहरे ज्ञान बुद्धि कुछ बा कि नहीं? गूगल से चली है, हम के का बदे भाई? हाँ, तू लड़कियां होई बा? तब? अरे वाह। गूगल से केहू के भवा बाटे? चुप रहता, मजाक तो ना करता का हो? मजाक नहीं करत है हो। तोहरे बदे हम दिन रात हाजिर है, हम परेशान है, तू गूगल के हेरत हऊ। हाँ, तब हमें लखल करला का तू? तब का? ओहो, हमें मालूम ना रहा लोग, तो हमें लखत है। चला, तो तोहे लड़किया चाहे, हम सातै महीना में होवाइ देबे। 7 महीना में? हाँ। हाँ, 7 महीना में लड़का होवा देबा? अब जमाना बदल गया, 9 महीना ना जोहे के पड़े तोहे। हाँ, 7 महीना, ई ना सात सतवासा कह देब ना। सतवासा होई बा? हट भा, हम ना होई सतवासा। तब का चिल्लात हो कि हमें लड़किया चाहे, लड़किया नहीं, हम पुरहर होई। काहे से केस ज्यादा से, हम 3 महीना में होई। चला ठीक बा। हाँ, हम 3 महीना में हो जाए तो हमरे कम से कम अथा तो तोहरो इच्छा पूरा होइ जाए, हमरो होइ जाए ना। हाँ, तब कहाँ होई बा तब? हाँ? कहाँ आई बा? अरे होवावे तोहई बाटे, हमें होवावे बा। हाँ? हाँ? तो हे देखा ना, चला वही बसवा तर आया। चला ठीक बा, अच्छा हम जात है, केहू देखे ना, नहीं बहुत बेइज्जती होइ जाए, ठीक बा? बसे तर आया तब वही लड़का होवाया। हाँ, हाँ। ठीक है? ठीक बा। ठीक। ठीक। चली आज हम बासे त चलत है ना, आज अब बासे के नाम मन से जुअन कासरो में देवरवा जेठौता के होवाए के, आज ना माई बन गए तो फिर कहेंगे 3 महीना में सरवा लड़का होवाए के देखाई। हमारा चला, अजिया सासो का कही है ना, हमारो सास का कही है कि कवन पतोह हम लियाए। चला देखी बेलगगरा के न्याय है ना, उनका मोटाई न पचाए देते ना, उ का कही है। जब से गवनवा के दिनवा धरायल, रतिया के नींद नहीं देह पिराइल। केतनो गाड़ी घोड़ा पोंछ देइला, मंगनी वाले ले जालन सारे, वैसे खुदाए फनाए वैसे लिया के खड़ी कर देई हैं। ए भाई, हैं? क्या हो? ये बतावा। आई गइलू, का हो? तहार जौन माई है ना, जौन तहार अजिया माई है। उनसे कह दा। कैसन अजिया माई? अरे, जौन मावा तहार है। हाँ, तो मावत का भल? उनसे कह दा, पहले बोलक सहूर सीख ले। हमके का का कहली न? का तोहाँ गरियावत रहनी का? हम गए हैं, हमका कि जब भाई हमार मनसेधू ना आवत है, हमारे पाछे पाछे सब आयल, उनके सबके लड़का होइ गया। आ हमारे लड़का ना होता, हमारा आदमी देश परदेश छोड़ ले हैं। अरे, तो देश परदेश छोड़ले हैं तो कमाई लेबू कि लड़का लेबू? ई ना कमाए, हैं? जब केकरे बिदु कमात हन, जब हमरा केहू रहबा ना करी आगे पीछे, केकरे बिदु तो कमात ना हन? तार चिट्ठी दे के या फोन कई के मंगवा ले, बोलवा ले। जब तहार माई, तहार अथा मावा आवे दइहन, तब नहीं है, कैसा ही है। काहे नहीं आवे दइहन? बुरा ना लगा चाहिए। अच्छा, तो बताओ। कह देते, बुरा ना लगा चाहिए। और कहूँ तो घर में हला, कहूँ तो कमाए धमाए के चाही। हम तो अपन खेती गृहस्थी में अपन करत खात बाई। अरे, जवन खेती हाँ, अपन लड़का बच्चा में मस्त है। जवन खेती गृहस्थी कुल मालूम है। सब गल हन बम्बई कलकत्ता कमाए, तो हम का करी? गूगल से लड़का हो आवे। गूगल से लड़का? हाँ। तोहरो नहीं सब आके टोक देत गइली है। कहत हन कि अरे, करे पुजारी लड़किया गूगल से होत है। तो सही कहत हन कि और का? का सही कहत है? अरे, जे सुनी त का कही तोके? हाँ? का कही का? पढ़ल लिखल होई के बहुचट भइल है, गूगल से लड़का होवत ही। जब भाई हमार देश परदेश बा, तो हमरे केहू आगे पीछे ना बा, तो हम अपन होइबे करब। जब देश परदेश तोर आदमी है, और देश दुनिया गाँव पुर का कही कि एकर आदमिया रहल ना, तो एकर लड़कवा हो के कर? और कदे चोरी छिनारा लग जाई कि ना तो? गूगल से हुआ है। गूगल से? हाँ। तो जा होवा ला। जब हम तो जाता है गूगल। हाँ, जा होवा ला। हाँ। जब बहुत खराब लगत भाई, होइ जाए, जब कुल होइ, बराही हाँ, तो लियाया, खेलाई। जाया, जा। खेलाई लियाया, गूगल से होवा ले। हमार आदमी मंगावत जाबा कि ना मंगावत जाबा? कि हम ओके देश परदेश भेजबा कि ना भेजबा? ई ना चला, टिकट कटाए दे, अपन चल जा। आ टिकट कटाए दे, मंगइबा ना तू सब। अरे, जब तू कहत बाऊ, तोहार आदमी तोहरे बस में ना हो। ना है हमरे बस में ना, ना। हाँ? ई बताओ, मंगइबा कि ना मंगइबा? चला, तो ऐसन करा ना। हाँ। 10-15 हजार रुपया के व्यवस्था करा। हाँ। हम तोहे लेके चलती, खुदे छोड़ी आई। का 10-15 हजार रुपया लगी आवा जाए में? अरे, तो का दू जने का टिकट का बुकिंग, हमार ओहर का रिटर्न टिकट, आना जाना खर्च लगी कि ना लगी? ऐसा करा तो हम खुदे अपन लड़किया होवा ले। तब दिन कहा कि था हो। हाँ, तो जा होवा ले। पछतावा ना ना? नहीं, हमें करो पछतावा ना। ठीक है, हम होवा, हाँ। तो करना देखा, फिर कहा। हाँ, जा, अच्छा, जा। हे भगवान, ऐसा मेहरारू अगर चार ठे चार घरे में आ जाए, तो ई तो गाँवे देसवा कुल फूंक देंगे। जाए, देखी कौन लड़का हो अवैली। हाँ, कितना नसीब से मिला बा उन्हों के, बड़ा नसीब से मिला है। लड़किया चाहत रहा, लड़किया उनकर होइ जाए, हमरो इच्छा पूरा होइ जाए। हे भगवान, वाह रे भौजाई, बड़ा दिल का तो हमरे बात समझू। आवा दोनों जने का काम पूरा होइ जाए, बड़ा नसीब से मिला बाटे। का भाई, ई बोलाई कि हमरे बसवारी तर कब्बई के जो आवत है। हे भगवान, आवे भाई, आवे ही नवरात्र में सुफल होइ जाए। रुका रहे, अच्छा फोन लगाई उन्हें। हेलो। हेलो। हाँ, का हो? आवत है यार, ये रस्ता में तो है ही ना। हाँ, तू यहाँ जवन है देखत हो, हम सब जवन हो कि हमसे बर्दाश्त नहीं होता था। आवा जल्दी से, आवा, बर्दाश्त नहीं होता। रुका, हम उतना है ला। रुकल रहा। आवा। हाँ हो। आ तो गए हो। आवा, लड़किया चाहे इतना लेट करत है। अरे ही ना, लड़का कैसे हो ना लड़कवा? चला, वही जौन हो कि धनवा में लोटा तो बताई कैसे होए। कहीं तेज से बोला, का कहला? धनवा में चला लोटा तो बताई कैसे होए। धनवा में लोट के होला? चलबू तब ना। अरे एकदम धनवा गरियावा लगत है। केहू ना गरियाए तो हम खड़ा कर देब फिर। खड़ा? का खड़ा कर देबा? धनवा खड़ा कर देबो। अच्छा, जाने दूसर कुछ कहा था खड़ा कर देब। नहीं, चला आवा चली तब। हाँ? चलबू? ये देखा, हमरे डर लगता, देखा हमरे हुदुर बुदुर कैले बाए। और चला। चुप रह तू, तुम्हें कितना डर लगता, हम बाही तब। काहे चला, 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 ठीक है? चला, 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 चली। आवा। चला, केहू देखत ना, पहले देख ना, केहू देखत ना, आगे बढ़े। अरे नहीं, आवा। आज हम लड़कियां हो, आए तो छोड़ा के आवा, केहर से चल। हम सब धनवा में चले जाए। चला, चला, जल्दी से। आवा, 5 मिनट में हम तुम्हें हो आए तो। फटाफट घर दुआर बटोर ले। हमार बूढ़ा कहे कि अब हमके घर दुआर बटोरा था, खाना तो बनाए भाई, अब ये घर बटोरा करा, घरवा दुआरवा बटोर दे, ओकरे बाद त नहा धो ले, अपन काम करे। हमरे काहे को उल्टी होत है यार? काहे हमरे उल्टी होत है? कहिया बड़ी उल्टी होत रे? पता नहीं काहे के हमरे ओक छूटत रही, बकरिया के लेड़िया बटोरत एक मारा का। बकरी के लेड़ी इतना दिन बटोरे तो नहीं होता है, आज जो ना कि बकरी के लेड़ी बटोरे तो उल्टी होला। तब कैसे का गेला उल्टी होता? हमका जानता है का कि हमें कैसे उल्टी होता? करे गूगल से सही में ना होत है, हैं? हम का करे गूगल से हो जाए? गूगल से जब सब निकालू के लड़कियां होला, गूगल पे से अपन बता, समाचार बतावा ना। ये बता कि का खाए रहे, कुछ खाए पिए रहे उल्टा सीधा का? नहीं, जैसे मन कहा था कुछ चुटुक पुटुक खाए का। चुटुक पुटुक? हाँ। ये तो समझ में ना, तो चिड़िया चाहिए तो ठीक ना लगा था उनके। कैसा चिड़िया तो इतना? हाँ? कहत है कुछ गलत करे है का? कौन गलत का करे है? हमें ठीक ना लगता है। बैठो, अम्मा बोलावत है, तो जो तू काहे ना अम्मा? ए, ए, ए अम्मा। का? अरे देखा था वो, अब वही कही? हाँ। अच्छा, तो कैसन उल्टी करे होता? पता नहीं। जब तोहई सब कहलू गजर गजर खाए के तो ना, ढेकरा तैरे ना हजम भला। ई ना, जब तोहई कहलू, ई ना तू कहलू कि जो हुआ सड़वा बजरिया में जो का गल हो वाले लड़किया, तो का करे, जात रहे। तो कह दे कि जो बजरिया में। तो हम जब जात रहे तो हमें मनई मिल गया, हम इस लड़के हवा ले हैं। अरे तो कवन मनई गया रहली? अरे वो जान आजाद देवरवा रहा पछोरवा का पनी। उन्हीं से आओ कैसे? अरे, अरे, आप सीमा के बुलावत, रुक जाए, 3 महीना बाद, 3 महीना इंतजार करा। कब पिरई भई रही का रे? तब का महीना बाद इंतजार? पिरई 3 महीना में बच्चा देली। तो ये कैसे तो हिम्मत रहे? तो वो जो है कि हमरे बड़े पतोह। हाँ। हमार लड़का हुआ था, हो के हाँ। हो के हाँ, छिना नहीं तो कहाँ मुँह दिखाई बा? अरे कब उड़वावा ऐसे कैसे, कैसे मिले गइल, कैसे? हाँ। आ ये बता सीमा के तू थाने में लात मारत हऊ? ई ना उनकर आदमी कहलेन तब का लात ना मार लेन, आ मजा लेत के ना लात मारा, आ फिर होई के लड़किया तो तोहर दोष है, उनकर दोष है। ई ना, जब हमें लड़किया हुआ करा तो तब फड़फड़ाई गई होगी, तब मनई का करी है? मावन अब बताई थे, ए सीमा। सीमा का करी है? काहे उनकर जमाई रहा ना, ये ऐसे ही पता नहीं, वही के जमाई रहा, दूसरे खाते हैं। दुइयो, हाँ? चल, चल बता पहले, तो एक छोड़े रहो ना, हाँ। हम तो मान ली बाहर खेती गृहस्थी कहाँ करत रहे। तो ये ना, थोड़ा जात रहे, तू जाओ सच्चा सारे से, का हम बताई, मोर से कच्ची पक्की निकलवावे लू हमरे। नहीं तो अब रह के देखा, तोहरे पसंद आ रही ना, हम नहीं जाते। खुद जोते जाबी, ते खुद जाबी। हाँ? जब तो लड़का ओकर ना भइली, तो तोरा लाज शरम ना लगाला। जब वो लड़का हुआ दे, तो हमार कौन दोष है? तो तब वो लड़का चली, तब ना हुआ दे। एक परीक्षा से मोकले ले। भाई, भाई, हम ना जाबे। कैसे ना चलबी? कैसे ना चलबी? कैसे ना चलबी? ई आदमी फुकौना अपना रात भर रामलीला देखी, जाई नौटंकी देखी, आ आके दिन भर सुती, और रात रात पहरा देलन, पता नहीं कहाँ जालन, कहाँ घूमन, हमरे समझे में ना आवला। ई नाई कहत हन कि हम कोवर पानी ना देई, भैंस ना दे लगा देई, इनके जंगले में आग लगल, खून लगल, देश के का बताई, देश के आदमी काम धइके करके अकड़ के रख देता है। हमार आदमी इतना सुकुवार भलन, मतलब रतिया में पहरा देलन का दो। हम सुतब घरे में, ये सुतिया दूसरे घरे में, और रात भर मोबाइल खोद जइहैं, रामलीला देखा जइहैं, कहीं दुर्गा पूजा देखा जात है, न फुकरा से, न सीधा चल, चल, तो हम बताई। चल, चल। कैसे नहीं? हाँ। का लेके जा अपने घरे। का करो, ओके लेके जा। ये देखी। अरे तू शादी बियाह के लो, तू लेके लो, हम बियाह के ले लो, का हमरे कपारे बोझ लेके तू आओ? एका संभारा, एकर खुआवा, एका सठौरा लडुआ खियावा। के के हो? ई के, और के के? का हमार उ पतोह का कि हमार बिटिया? ना हो, का हो? हाँ, सवत हो गई। हाँ, सवत हो गई। हाँ। ए बहनी, तू कहिया बियाह कैलू हमार, तू सवत हो गइलू, हो? ऐसा ना, ना, काले लाली के जो है, बजरिया में लड़का हवा ले। तो जो बजरिया में होते हैं ना लड़का तो। सड़वा से। अरे तो सड़वा से हुआ, चाहे भैंसवा से हुआ, चाहे जैसे हुआ। लड़का हुआ, तार आदमी मिल गया, तोरे आदमी के जन्म हमारे पेट में लड़का। का? हमरे आदमी का? हाँ, हमरे की खेवा झेला। तो हमें शर्म ना लगा था बहनी, उ दू लड़का का बाप है, उ दू लड़का का बाप है, तो का लड़का हुआ होता है, करे तो कैसे हिम्मत पड़ल कहा करे, तो लाज ना लगा था, नहीं था? हमारा तो ये बियाह जब हमरे आदमी के नाम लेबू तो हर जइया नहीं था। बोलावा अगर गलत निकल गल फिर कहूँ। अगर गलत निकल गल तो झटवा कबार के तोहर लतवा मुकवा करेजवा पर चढ़ के मारब। इतना सोच चला ले। तुम्हारा। कहाँ गइला हो? तनी यहाँ आवा। अरे फूंक भर देंगे। अगर गलत निकल गल मारा था बूढ़ा। बिया दे। का भा? यहाँ आवा। इधर आवा। जा भैया, कहाँ चिन्हत है? नहीं। ना चिन्हत हमें? चिन्हत है का भा? जौन लड़कवा होई ना, हमरा लड़का होई। ए, का झूठ बोलत है तै? जौन बसवा तरह था, करे तो झूठ बोलत है, करे तोरे लाज ना लगत था, हमार आदमी, हमसे निक कहीं का रे? हम अपने आदमी के ना खुश रखब का तोरे लगे भेज दे? नहीं, उल्टा सीधा दूसरे से काम कई हमें लक्षण लगावत है। हाँ, इनके लाज ना लगत था। झूठ का बोलत है यार? झूठ रहे लोग, बजानी तू बोला। सही, सही बोला, देखा, नहीं, हम तोसे झूठ बोल सकी तो कहो बोला है? नहीं, हमार आदमी हमारे साथ कब जाई था, इनसे बताए कि जाई था, हम यहाँ जाते हैं, वहाँ जाते हैं, तो है, हमरे ऊपर विश्वास नहीं है। बिल्कुल विश्वास है। जाई अपन लड़का हो, निकल जा, काहे के निकल जा, हमें हक हिस्सा चाहिए था। कैसे हक हिस्सा? क्या है? और नहीं हिस्सा? हाँ? हिस्सा ले, हिस्सा ले, हिस्सा ले। काहे झूठ है, कहा है? झूठ है। केकर, केकर, हाँ? केकर, केकर, पता है केकर, हाँ? पूछा, जो ना कहा है, फलाने का, ढेकाने का। नहीं, नहीं, तो मत मारा, उनके अपन सही बताए दी, सही जो है, आप हमारे बेटवा ना रखी, जा, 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 हाँ, भाई ऐसे। ए, ए, कहूँ, हाँ। ले जाकर कैसे, ऐसे कर लेते हो? अच्छा। हाँ। हम काहे रखी? बहुत आई है, हम का करे है? हमार बेटवा ला ये नहीं, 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 हमरे आदमी तो भैया ना। बौराई रहू राड़ो ना, तो जा, मारा। गाँव भर घूम घूम के, हाँ। पता नहीं कौन लड़का है। गूगल से, गूगल से लड़का पैदा करत रही ना। कहे ना कि हम लड़का हुआ है। चुटकी बजावत है, देख लगे, हाँ। शर्म ना लगे, मर गई तुम उधर करके हर जाइए, बस, दूसरे का क्या करो? केकरे संगे आए हम? तो मार के चला हमारे संग है। हाँ, नहीं। ए, हमरा आदमी छुए मत, छुए मत, मार, मुंह से मुंह फूट जाई। इधर आओ, काहे जा ये पगला हमरा हमरे संगे बाहर खुला। ला, माई। नहीं, नहीं, तोरे संगे काहे जा, हम पता नहीं कहाँ, कहाँ गइल। हाँ। आप मरा के दूसरे का आदमी को बदनाम करत हो, हाँ। हर जाई देश का। ऐसे ही, ऐसे देवराज छिनार रहा, तो सबका घर दुआर में आग लग जाए। भगा दे तू घर से, हाँ। निकाल दे तू घर, बाप भाग के बोला के, कहाँ मुंह दिखावत हो हर जाइए बा। शर्म ना लगा? भाग, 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 भाग यहाँ से। हट, ये बतावा कि एकरे पर विश्वास करे हो ना, पूरा, पूरा विश्वास हमार आदमी ऐसा ना हो गई, तू सोच रहा हम रात भर हमरे लगे हमार आदमी रहता, दिन भर हमरे लगे हमार आदमी रहता, हमार आदमी आज तक कोनो लड़की के पलट के ना तकले, कहीं रह के गाँव में भौजाई जूठा मीठा छुई है, ये सोच ला पहले। हमसे ओके। कहा? चला, आज ना तू रहा, अब ओके हम भगाई बेटा नहीं ऐसा है कि का तू रखले हो घरे में, जब छहर बाज ना हो तो पूरा उखिर हरी घूमत। तो नहीं यार। इज्जतिया डुबा दे, जाओ के हम तो हाँ, नहीं, चल सही। चला, अम्मा, पहले ओके भगावा था। चल, निकाल, निकाल। हाँ। हाँ। तब तो हम भाग गई। ओकर बाप भाग के बोला के विदा कर। हेदका तू अपन आदत सुधार ले, जरूर कुछ दाल में काला रहली तब तोहार नाम ले ले। तो हमरे पर तोहे विश्वास नहीं बाटे? विश्वास हो, लेकिन देखा कुछ ऊंच नीच करब मत, आ नहीं तो फिर ओकरे बाद में कौनो दिक्कत है तब बताई। ठीक है, ठीक। चला ठीक है, तो के हमार कसम खा के तू कुछ ना कैले है। कसम किरिया ना, तोके हमें विश्वास नहीं बाटे, इतना दिन से करे पति के केहू कसम खियावत है? खियावल नहीं, लेकिन हम मर मर कमात खिया तोके बदे, तो आज हमके ऐसे कहत है? बतिया तो सही है, कहत हमरे लिए इतना जरत मरत है, लेकिन हर जगह कैसे हिम्मत पड़ल, कैसे तोहार नाम ले ले? कोनो कोनो मेहरारू बच जाथिन तो केहू के हो गया, सोच लेंगे तोहार नाम लेके फंसा दे। फंसाई दे, हाँ, किस्सा चलब ले। ले, जाए दे। बहुत चालाक रहल है।